दुख के घड़ी आइ गे, बाबू के गए अबे एको महीना ना भा के मायू चल दिहिन। अब तेरही कैसो भी करे, कहाँ चली माई के व्यवस्था करी तेरहिया के। का हो, मूड़े प हाथ धरे काम ना चले। अब तो माई के तेरहिया ओरहिया तो कराइन के पड़े। भैया, समनवो लावे क है। हाँ, समनवा उमनवा तो लावे के परे। अब व्यवस्था तो कराइन के परे तेरहिया के भाई। समनवा लावे क है भैया, जरूरी है, समनवा लेत आवा जाए। हाँ, दुइये समझ ला, पाँचे छह दिन बचे यहाँ सब तेरहिया करे में। एक काम करा। हाँ। अब व्यवस्था करे के पड़े तो अब कहू से पूछ लिया जाए के कि कै किलो आलू लागे, कितना कोहड़ा लागे, कितना डालडा लागे और कै किलो आटा लागे, तो सारी व्यवस्था कै लेवा जाए। अरे साहेबो कुछ देइहैं, आए हैं। अरे जे आए है, जे अपने मुँहे से कुछ ना बोलत है, ओके चक्कर छोड़ा, हम जितना बताई सब उतना करा। चला ठीक है, नहीं हम जानी विदेश से आए हैं, साहेब कुछ दे दे। साहेब के छोड़ा, आपन जौन है, हम अपने भरोसा रखत है ना। चला ठीक है, उ तो हम जानते हैं। जब माई बाबू के सेवा हम तू करें, तो हमहू तू उनके तेरहियो कै ले जाबे, भले गरीब है, यही नरम गरम कइ के पार कै ले। ठीक है? चला ठीक है, जैसे कहबे वैसे कर। वाह, रुका, उनहू आवत हाँ, का बतावा आवत हाँ। का हो, का तैयारी चलती है? बैठा, सब नहीं भैया जाने का तैयारी चलती है, का ना है। और बतावा, का तैयारी चलती है तेरहिया के माई के? अरे, अब माई के तेरहिया कौन तैयारी करब? माई के तेरहिया करबे राजू कि तैयारी करब? तेरही में कौनो तैयारी करबे? हमने के बेकारे हम आपन माई के तेरही पार करब, तेरही करब। भैया, तैयारी के मतलब कि का कहत है, खवावा पियावे का है, सबका ई बतौबा कुछ कि का मंगाया, का ना मंगाया? कुछ मंगावे के ना, या इनका हम बता दे ही, चला जाए जे गाँव के सीनियर में हो, उनसे पूछ लें, कै किलो गाँव का खवावे का है, कै डालडा लागे, कितना आलू लागे, कितना सब्जी लागे, वो सबका कहि देइहैं, पूड़ी सब्जी और चीनी, माठा कहूँ मिल जाए तो माठा, और का व्यवस्था करब, इतना व्यवस्था है, इतना करब। अब पनीर उनीर बनवा दिया। हमरे तो ना इतना पैसा कि हम पनीर बनवाए पाउब तेरही में। पैसा काहे टेंशन ले हा, पैसा देब ना हम। बहुत खर्चा बढ़े पनीर सनीर बनवावे में, के बनाए? तीन किस्म का सब्जी करा और टेंट लगवावा बढ़िया। और बनाए के? हलवाई करा। तो हमरे तो इतना पैसा ना हम हलवाई कइ पाउब, टेंट कइ पाउब। पैसा हम देबे, पैसा काहे परेशान है? मतलब तू अबहिन आया है परदेस से, 2 साल में तो ना आया कबहू। अब आया तू खर्चा करके गाँव में नाम कमाए कि हम आए रहे फलाने भैया इतना पैसा खर्चा करें, सारा सब कुछ हम तू सेवा करें माई बाबू के, आज उनके ना रहे पाए आए, उनके तेरही में पनीर और चार किस्म सब्जी बनवावे, खर्चा कर दिए लाख 50 हजार रुपया, पूरे गाँव कह के जइहें हम हाथ न लगाए होए तो पारे न होते। ऐसा मनई यहाँ। अरे भैया, हमहू तोहरे यही। आज के 4-6 महीना कबो आया माई बाबू का खात हाँ? दिन भर मजदूरी करी, संझक लेके आई माई के दवाई और दरमस, तब तो कबो हाल चाल फोन करे कि भैया के दवाई दरमस कुछ जरूरत होए तो हम भेज दी। मान ला ना आए पावत रहे, हाँ, तो 2-4 हजार महीनवा भेजिन देत होते माई बाबू के नाम पे। बाबू के मरे एक महीना भा, तब तू आया यही कहानी जोत के चला गा रहा। अब की हमरे सबके जोन रहे हम करब, तोहार एमन कौनो सुनवाई होए ना। बस। कैसे सुनवाई न होए हमारे, हमहू उनका औलाद ही। आया तो काहे ना आए गया होता पहले? कौन सुनवाई एमन करी? बताओ, कौन सुनवाई कर दी एमन? जानता हा, वीवीआईपी व्यवस्था करा सब, जौन पैसा कौड़ी लागे सब हम देबे। अरे हमहू के तो नाम कमाए का है आपन, नहीं गौना वाले थुकिया हमका। का थुकिया गौना वाले? कल कहाँ यही गौना में हमहू कहाँ रहा, कहाँ आए के सब थुकिया ना हमरे मुँहा पे। इतना थुके के रहन डेर गौना के, तो आए गए होते 4 महीने कबो सौनो कैले होते बाबू माई के। जय राम लम्बरदार। आओ बैठा। जय राम, जय राम। आओ बैठा लम्बरदार। हाँ, हाँ। बैठा, बैठा, बैठा। और लम्बरदार, का हाल चाल है भैया? कोनो दिक्कत तकलीफ तो ना है ना? ना है भैया, कोनो दिक्कत तकलीफ ना ना, सब चलत है, उन्हीं के तेरहिया के जनते है, तैयारी कैसो भी करे लाग। तेरहिया के हम जानते हैं, वही टाइम आवे है। ना है कौनो ना ना, अब इनका बताए रहे ना, ना, हमरे आए हाँ। अब हाँ, कमाए के तो ये हमका बतावत हाँ कि सारी व्यवस्था वीवीआईपी कइ दा, हलवाई बुलवाए ला, टेंट लगवाए दा, तीन किस्म सब्जी बनवाए दा। और हम पूछन पैसवा का, कहा था पैसवा तो सब खर्चा करिए, कहा था। तो कहा था हमहू आए यही गौना में, अगर हम कुछ करब ना तो हमार नाम ना होए, कल के गौना में आके रहब तो सब का कहिए। अब बताओ, नाम करे अब आए हाँ। भैया कौन गलत कहा था, हम लम्बरदार तेरहिया बढ़िया से होए, सब खाए पिए। जैसे दू जने करत हाँ, ऐसे इनका दू जने करे द्या, ठीक है? हाँ? और कबो अम्मा जब तक जिंदा रही तोहरे, आया हुआँ से, कब की उनका जौना चार रिकिंग के सब्जी खवाए द्या, उनका जौना कथा सुनवाए द्या, या फिर का नाम है, 2-4 हजार रुपया उनका दर दवाई के इनका दोनों जने के दई द्या, हाँ? तब तो तोरे लगे एको रुपया ना निकरत रही ही, हाँ? तब निकरत रही ही कि जौना उनका कथा सुनवा के पूड़ी खवाए द्या, सब पूरे गांव भरे का। अबहीं के आइ गया है कि बतावे लाग गया कि जौना है 10 रिकिंग के सब्जी बनवाए द्या, 8 रिकिंग के पूड़ी करवाए द्या। मरन पे केवल करबा उनके सब कुछ, जिंदा रतबे ना। सही कहा था भैया, आज अगर जिंदा रहते करे होते तो माई और खुश रहते, तब तो ना आए। कबो आप एक बहुत बढ़िया बात कहा भैया, अब आए यहाँ गाँव में बतावा एक एक कई के नाम कमाए हैं। हाँ। अरे भैया, तो हम जौन 2-4, 10 हजार, लाख 50 हजार खर्चा होत है, हम जब देखता है तैयार ही, तो कौन बुरा करत ही? बढ़िया से तेरही करा VVIP। तेरही बढ़ के ना कीन जात है, जितने में रहा है उतने में आराम से कइ लेक चाही। तेरहो बाभन का आराम से बैठा एक शुद्ध भोजन करवाए द्या, वही अच्छा आराम से होइ जात तेरही। ठीक है, बढ़ चढ़ के इना ना सब चारों व्यंजन रहा तब है जौना तेरही हो। ठीक है। अबे भैया, केहू का अगर ना रहे तो 13 जने खवाए नहीं, 100 जने खवाए, 50 जने खवाए, तेरही तेरही होत है। और का, कोनो बियाह ना करता है कि जौना है एकदम बाजा बजाए करें। और ज्यादा तोरे लाख 2 लाख रुपया जौना जामी होए, दे दे, घर चुअत है, दोनों मिला बनवाए लें। ना। आओ अबे। समझाए ले, बार बार बंदूक टेस्ट करता ना, फिर कहीं दाग दे। चुप रहो बे, तहूँ साले बीचे मनमानी करत है, शांति से खड़ा हो। जाए दे, लड़कपन है अबे भैया, जानते हैं अब उनका का पता, वो बंदूक है का हुआ, उनके इतनी समझदारी ना है। कबो देखे हो तो जाने थोड़ा भैया, तू साइड खड़ा रहे, खटका सटका दब जाए। गाँव के सब अपने हैं ये सब। भैया, हम इनका लाख 2 लाख रुपया देब न कहो, ये तो हम खर्चा करत रहन कि का कहत है, जौन है गौनो वाले खाए पी ले, हमका वैसो बेच बाच के जाए कहा है। भैया, अब तोरे दुआरे हम आउब ना, जब तक ई मनमूस रहे। ठीक है, चल रे। चल।